दुबे। ठीक है, और आओ। ठीक। ई का बा भैया, कैसे आगे तो नहीं देखत हो जवान। कैसे गिर पड़त हो भैया? गिर का पड़त ही, एक ठी बहुत जटिल समस्या आइ गया, ओके कुछ हमें निवारण बताओ तू। का भा? बताओ तो। यहाँ आओ लगे। बताओ, बताओ समस्या का यस होई गया तोहरे? यार, हमरे जौन पटीदरवा के लड़िकवा है ना, उ अमनवा? ओके यार ज्वाइनिंग लेटर आइ गया है। अच्छा। अब ई नहीं समझ में आवत है कि कैसे एसकाव करा जाए कि ओके नौकरी ना लागे। हम एक उपाय बताई? हाँ, कुछ बताओ जरूर। ओकरे ऊपर मुकदमा उकदमा ना होई ना? कौनो केस नहीं ना ओकरे ऊपर ना। कहूँ से कौनो जुगाड़ लाग जात, कौनो केस बन जात, तो हम उठा दीत पट्ट दे। आओ हम बताई। जाओ, हमार नाम ना बताओ लेकिन। नहीं, नहीं। का हो? ई अबकी एका मारे हम चपाए देहा मेढ़वा, कहाँ जात है देख लिया। कहाँ जात है, बाप दादा मर गए, तू आवत हो जौन है, हमन यही जौन है, यही सब बाप दादा मर गए हमरे, यही सब काम करत करत। ई एका अब्बे सोच करो, नहीं तो आजे अब्बे बवाल होए। अरे कौन बवाल होए, जौन है, बाप दादा के जाए दियो, बाप दादा के जमाना चला गवा, अब हमार जमाना है, अब हम सबही देखब आपन। अरे तू खा लेबो, जानत ही जौन कह लेबो। जानता है, बाप दादा के चला गवा जौन होए के रहा है। ज्यादा गर्मी न दिखाओ, नहीं तो इहे जान लियो कि तोहरे ऊपर गुस्से लागत ही। चलबो हमका? नहीं, यही बारी पेल देबो तो। नहीं चलबो। चलबो ना तुहे ऐसे। चलबो। ढकियल देबो यही पर। चलबो। यही पर। चलबो। यार, रोज रोज के होई गवा, तुहन देख लियो। देख ले, देख ले। रुको, तुहन बताई, तुहन अब। अरे दादा रे। मार दे ना तू। अब परेशान हो, तोहरे ऊपर हाफ मर्डर के केस हम लिखाउब थाना में। तो देखी तू कैसे नौकरी पर का जात अरे चाचा, नहीं गलती। नहीं, नहीं। यार, वो भी है कहानी। चाचा, जो है आप जौन है सब ले लिए, जौन है आप मेरे ऊपर से जौन है आप बांध लिए, लेकिन नहीं, नहीं, तोहरे बड़ा जोश है ना, तोहरे बापो के जोश है, तोहरे जोश है। नहीं चाचा, जौन है अब कुछ नहीं, तोहरे ऊपर एक हाफ मर्डर का केस उठा के थाना में लगवा दे। का जनी का यार, हमार मलवा मैसेज कइ देहे बा, "I am going", एके मतलब का नी का हुआ था? और भैया ठीक हो? का भैया? हाँ। बहुत समय से आयो तू यार, इहे जान लियो। का भा? अरे यार, हम एक ठी माल पटाए हन, बहुत दिन बाद। हाँ। हमार यार अंग्रेजी एकदम कमजोरी है। अंग्रेजी में का आवा है? अरे लेकिन हमार तो कमजोरी है, वही तई हमार सगरो माल छूट जावा चाहत है। और जौन है कि हमार मलवा एक ठी मैसेज केहे बा। हाँ, का केहे बा? "I am going", एके मतलब का होत हमें बता दे भैया। यह का मतलब तुम्हें ना पता? नहीं भाई। मैं जा रहा हूँ। नाही भैया, जाओ ना, बताए कि तो हमें जाओ, काहे नहीं तो हमार मलवा छूट जाए। मैं जा भैया हो। हाँ भैया। यके मतलबवा बताए दियो, तो फिर जाओ तू, आए? I am going। मैं जा रहा हूँ भैया। नहीं भैया, हमसे गुस्सान उस्सान हो तू? अब बता दियो तो जाओ, अब आवा है, ये है इतनी दूर, ऐसे चला जाबो। मैं जा रहा हूँ भैया। काहे का जाबो? इतना बड़ा घमंडी होइगा तो अंग्रेजी पढ़ ले आओ तो। चला जाबो ऐसे बिना बताए? मैं जा रहा हूँ। बिना बताए कैसे जाए दिए तुहे यार हम? भैया, मैं जा रहा हूँ। ओहो, हमें यही तरह के मतलबवा बताए दियो कि I am going के मतलबवा बताए दियो, ओकरी बाद जाओ तू, कबो ना आयो। मैं जा रहा हूँ भैया। देखी तू कैसे जाबो, कैसे जाबो? I am going हमें मतलब पहले बताओ। भैया, मैं जा रहा हूँ। कैसे तू जाबो? अरे भैया, कैसे तू जाबो? अरे भैया, कैसे तू जाबो? भैया। यार नहीं बतौते हो, I am going के बिना मतलब बताए। अरे भैया, सुनबो तो पहले हमार। काव, काव सुनी तोहार, तो जा रहा हूँ, बिना बताए हम तुहे जाए दिया, वो चाप दिया भी लतिया। भैया यार, सुनबो तो हमार। हाँ, बताओ। एका मतलबवा हुआ तो मैं जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ, इतनी देर से बतावत है, मार डरबे यहाँ। I am going के? हाँ भैया। तो यस काहे नहीं बतायो तू? उठाओ। इतनी देर से मारा था, बोलाइन का मौका ना दिया था।